एक काम करा चेला। हाँ। एक मूड़ एकरे ऊपर पड़ाक से रखा, जल्दी जल्दी। जा हम मसान छोड़ दे तनी के जून शमशान। महाराज। करे ऊपर यहाँ रहे भाई। अरे, ते हाथ न लगाई। आई का करबे ते हमारे? बहुत कुछ कइ लेब। तो का हम जितना देरी से, इतना देरी से हम कहा तही ना। चल। चलो ठीक बा, अब संझा के काहे हर के बनौबे खाना? जय हो जय महाराजवा हो, बोला जयफर लेबा की लवंगवा हो बोला। ये महाराज खास कइके ये बच्चा के ऊपर देखा, एतनी के जून के कवन बीमारी है महाराज। अगर जबान खाली है महाराज, मुँह में करिखा ना लागे चाही महाराज। लेके पकड़ लवांग। हम न लेब। पकड़ लेके कहत ही। न लेब कहि दिन ना। अरे, यह तरह ना माने ई। एकरिया बहुत चर्बी बा। रुका तो बताई थे। एकर चर्बी कम कइ दे बाबा तो। बाबा कहत ही। हाँ। तनिक हथवा गोड़वा ऐंठ देता, बांध देता तनिक। नहीं यार, हमरे खिया हाथ गोड़ बांधे वाला काम नाहीं होत। पहले बताओ, गाँव बताओ। कौने डीह से हा? गड़वारा। गड़वारा। यह गड़वारा के डीह महाराजवा हो ना, तो का दिन हम दुई फूल लवंगिया हो ना। बराबर से बहादुर। एकरे ऊपर भैया एक ही चुड़ैल। हाँ। चार ठी थान और तीन ठी पहलवान है। कहाँ के आ बाबा? अरे अब ओसी तोसी नाई मतलब है, सही करे से हमसे मतलब है बस। बाबा इतना इकट्ठे झोंके है तब ये ऐंठते हैं। अरे ये ऐंठत ना, ना हरकतौ बहुत करत रहन होए। अरे जान ला कौन तोरा लइ गया है हियाँ बस। हाँ। आवत ना रहनी। जय हो महाराज, खास कइके तनी के जून के यह बच्चा के ऊपर से, ना कट, ना कट, अरे, तो कटता ही ना आया है हो। जाए ना का बाबा? ई मानत नाई बा। एक काम करा, तनी के मारा तो दुई। काटा जबान काटा। यही हो दी महाराज तोहरी दुआरिया। ओहो। आराम से बाबा। इस तरह ना माने। ये बता, छोड़ के जाबे कि ना आता है? अरे ना जाब रे। हम कहते ये दुनिया में और केहू लगे चली जा। ना जाब, केहू लगे ना जाब, ये पसंद बा हमका। अरे हमरे ऊपर आई जा, हम ना पसंद। तो हमका पागल समझते आए, हमका पागल समझते, जौन ते पहले से बैठा है यार। बाबा, ई तो सब जानत है। अरे, ये जाने के मतलब ई है कि सहत है, जौन तू पूजत है, ओका निकाला तब आई, ना तो ओका हुलब्या ना तू। कि छोड़ के जइबे त एकर शरीरिया कि ना, हम तोहके चढ़ाइब दुई फूल लवंगिया हो ना। लेके पकड़ पहिले तै। ना पकड़ब। पकड़ काती। अरे ना पकड़ब। तोरे चुड़ैले के हम कहा ताही त आगे आई जात, यह मेहरारू होई के ना, अबहिन तोहका हम बताई। भाई, जौन हाथ मारे थे, भाग जा तू, नाक कटावे जौन आए बाटू। शरम तो लागत नहीं, दांत फाड़त यह नाबालिग बच्चा के ऊपर तू बतावा, पकड़ ले बाटू जाई के। जानता बाबा, इसे 3 दिन से सता, तो हमका डाउट हो भाई। ये जाई फिर। अरे बहुत हाँ चली जा, केहू का पकड़ ले का, ये तोहका मिला है का? बताओ का चाही तोहका? हमका यह चाही। इस तरह ना माने ई। अबहीं तोहका हम ठंडवाई थे। अरे देबई बाबा गांजा हो, भगावा एकर बीमारी, देबई बाबा गांजा हो। अरे कइले बाटै जिद और लइले बा सवारी, छोड़ा राजा गांजा हो समारा। बाबा, ई कहाँ गावे लागे? पानी। का चेला? ई का गावे लागे तू? कहाँ घुसत है? कहाँ हम घुस रहे? ए, जौन गावत छोड़ा राजा गांजा, कहाँ एमा पहुँचत है तू? हम पहुँच रहे लाइन पे। तू बाबा, तोरे कुछ समझ ना, तू उल्टा सीधा ओझाई करता है तू। इहे चुड़ैल भरमावत है हमका। का रे, ई बता साफ साफ, तो हमरे अंदर ओलिया रहे का? ऐसा मनबू तोरे चुड़ैल कि हम कहाँ ताई बता के करे ऊपर ओलिया रहे भाई। अरे, तो हाथ न लगाई। ताई का करबे ते हमारे? बहुत कुछ कहले, हाथ न लगाई अब तक। अरे हम कहा ताई एका छोड़ के चली जा, नहीं कसम या मसान का ऐसा बजाई बजाउब ना कि तोहका दोबारा देखाए न परबू ये मृत लोक मा। कुछ न कह पाउबे। एका छोड़े के का लेबे, पहले एका बताओ, देना बहना जोन लेत हो लेत, एका छोड़ के जा शरीर। त देन न पाउबे हमका। अरे का लइके आया, गुलरी के फूल? गुलरी के फूल नहीं, यही में हमका गुलरी के फूल नजर आवत, हम ऐसी बियाह करब। का बताई, ई बियाहे वाला झंझट तो बहुत खतरनाक है। हमका लागत ई करत रहन प्रेम ऐसी। कह रहे, लेकिन एक बियाह सेट हो चुका है। तबे तो, तबे दिक्कत ये होती है हमका। नहीं, इतनी दिन से रहे, क्यों बताए पाइस हमका? कबो ना बताए पाइस। जब तक जियत रहत बियाह ना के पाऊ, बा या बियाह करे। बाबा। हाँ। देखा एका सही से ठीक करे, बहुत तगड़ा करे साटे है। गर्मी लागल बाबा की, आ जा भाई, तोहका हम बताई थी, हियाँ भगाए के रहब हम। जा दी महाराज, भूत, अरे महाराज, कहा ताई तोहरे डीह पे आए के ई चुड़ैल इतना नाटक करे बा महाराज, खास करके अगर ना गए तो गए दूध। अरे, जाए रे, जाए। पकड़ ले बा। अरे। अरे हम कहा ताई पकड़ ले। पकड़ एका, पकड़ एका, पहले मुट्ठी बांध, पकड़े रहे बाबा, पकड़े है। जहाँ मायरिया खोल दे केवड़िया, लागल बाटे मैया दुआरिया पे मेला। लागल बाटे मैया दुआरी पे मेला, याद करत बाटे तोहर कलुआ चेला। बराबर से। एक काम करा भैया। हाँ बाबा। एक ही समस्या बहुत तगड़ी है। ये भी ना तो आपके लगे आए हैं। हाँ, हमरे लगे आए है, लेकिन एका एक आध हफ्ता देखे ही पड़े यार, तब सही हो पाए। एक हफ्ता ही हमका टिके के पड़े? टिके के नाय। धीरे धीरे ठीक होई, एक बार ठीक होई। धीरे धीरे ठीक होए, मान के चला वहीं एक जोन चुड़ैल है, ओका तो हटाए देबे। हाँ बाबा। लेकिन जोन चार ठे थनवा पहलवनवा, हाँ, वही ना हटाई देता। मिल के इकट्ठा हो गया, साटे हन के करे रे। लेकिन बाबा, लेट करबे, बियाहवा में बियाह उठे, फिर छोड़बे न करे ना। अरे, बियाहवा में बियाह ही न देबे यार, हम इनका उतार देबे यार, बे का समझे हाँ हमका? पता लाग मैं बियाह कराओ तो भाग ले पहले। अरे ना भागिहैं, हम कहा तही मसान है, मसान मार देब ना तो छितराई जइहैं। ई बाबा तनिक इनके खोपड़िया रख के देखते तो फिर बीमारिया कम हो जाए। बीमारिया ना, एनहू कम कई देब, तू थमा रहा बस। बाबा फिर रखवा दी एकदम, सही हो जइहैं। अरे रखवा देबे, अछूत या यार, 52 जगह जानता है। यह महाराज, भाई हो, पट्टीदारी होए, जमींदारी हो, विवाद हो, फौजदारी हो, महाराज, जहाँ को हो महाराज, वहीं काट के करा, खास कई के एकरे डील पर से महाराज, तनी के जून के काट। कट जाई रे बराबर से। महाराज कहत ही हम अगर बीमारी लौट के आई, ये ओझा हो, गुनिया हो, कौनो भी हो, पकड़ ना पावे चाही महाराज। एक काम कर चेला। हाँ। एक मूड़ एकरे ऊपर पड़ाक से रखा, जल्दी जल्दी। जा हम मसान छोड़ दे, तनी के जून शमशान। महाराज। अरे चुड़ैल की बावन लौंडा के ऊपर जात रहा तू, एका छोड़बू, ओका पकड़बू, बड़ी तू बनी बाटू पवित्र। ये कहती है वो बाबा। बैठा रहा चेला, कुछ ना होए। हम छुए चलता, देख फिर तोहरे कितनी बड़ी औकात है, ते हमका मार दे, मार। छुई के दिखा। जय बाबा, इतनी के जून के काट करे, ऊपर से काट महाराज, अगर ना कट गई तो तोहका तोहरी महतारी दूध हराम। तोरी चुड़ैली की। तो का हम जितना देरी से, इतना देरी से हम कहा तही ना। चुप। रख, रख। तोरी चुड़ैली की। बैठा उठाई, बैठा। बैठावा, होश में होइ गया है, बैठावा। इतना देरी से मारे यहाँ कचर कचर कई के। ई नींबू छटकई न पावे। ये कौन जादू दिखाई जाता है हो? का बा? कुछ ना यार। बैठा रहा, कुछ नहीं भा, कुछ भा नहीं है। जल्दी लावा, एक फटाक से भेजी, बीमारी बताई। इतना दिन से यार बीमारी एकरे ऊपर रही, तो ओका से देखे ताके चाही कम से कम कि यार। हंसत अकेल रहन बाबा और परेशानी ना करत रहन, लेकिन अब 2-3 दिन से ज्यादा परेशान कर दिए बा। अरे तो जब 2-3 दिन से कंट्रोल कर पाई गए, तब फिर जो ना लिहिस रेस। बियाहो नजदीकान है का? हाँ, एक हफ्ता बाद बस। तबे चढ़ाइन बोलिस, कहा तो है, हमका ये जमत जा हो गड़वारा के डीह महाराजवा हो न्याय करिए तनी के जूनी कई दिया। आराम है, आराम है। बांध दे बाबा, बांध दे, लौट के ना आवत बताई। बीमारी पूरा कट गया है। बाबा, एक आध महीने के बांधा कस के। यार नींबू, ई नींबू जब तक है तब तक जइहैं ना। अगर नींबू जौन दिन काट के मान के चला खाए लेहन के तो जान ले भाई साहब छटक के जाए, गचा के हूले निकले। अगर बाबा हेराए के तो? नींबू कैसे हेराई यार, यार? इस तरह हम पचासन नींबू धरे अही, एक ही ओहमा से गायब नहीं होइ सकत। बहुत बड़ा तांत्रिक अही, इनका लाई जाब गंगा मा, वहीं बोरी देब, निकल न पइहैं। ठीक है बाबा। या हो महाराज, खास कई के तनी के जून के महाराज, तोहका हम तीन फूल लवांग दीन, ये नींबू के ख्याल करे महाराज, बीमारी छटकई के ना चाही, ना जाए रे, ना जाए। महाराज, अगर बीमारी छटक गई तो तोहका गाँव के दूध ना रे, मुहिम करी खेला, ना लागे, ना लागे। खिदा, ओ, बाबा के एकदम मुँह में भर ले। हाँ, मुँह में भरे का। भैया, तोहका होइ गए आराम, अब जा, परेशान न हुआ। और जैसे रहे हमका बताया। ठीक है बाबा। हाँ, 500 रुपया हमार बनी है चार्ज, जौन समझा दइ दिया। बाबा ढेर ना लेता है। आय? ढेर ना लेता है। नाहीं, कम करबो जिन के, नहीं दोबारा अटैक कर सकत। हाँ, नहीं यार, चेला, देखा, ई सब चीज आटे गुण सहूर आ, सिखा गा है, काम कई दिन जाता है, अपना काम होइ जाता है, गिना ना आवे दे यार, का हो? जा बच्चा। चला, चला। चेला? हाँ बाबा। तोहरे लाग गवा दू चार घूंचा। का करी बाबा, हम जानते ना रे धई दे। अरे तो धई दे यार, हिसाब किताब से काम करे के चाहिए। 200 तू रखा, एक एक कराया दवाई। हाल। आई गया घूम के? अरे घूम के नहीं, अपने ड्यूटी पर रहे हैं। ठंडी में तोका ओझाइन करे और कुछ करे जिन, ठीक बा? तो का करी भैया, का करी? लकड़ी काट लाए होते, खाना बन जात। खाने नाहीं बनाबे? हाँ, गैस खतम होइ गया बा। अरे गैस खतम होइ गया है, कौनो दिन बगैर गैसो के काम कइ लेवा करा। बढ़िया यही दो ठी ईंटा धरे हो तू, बटोई रख दे तू, आराम से काम चालू। अब तापित कहाँ? यही ताप ले तू ऐसे। ओस तापत ना बनत। का बने तोसी? सब दिन जाना तू नैहरे में गैसे चलाए है ना? ज्यादा ना नैहरे के हमरे उतार ना करा कर, बता देत ही। उतार ना, उतारे ला है यहाँ। एक काम करा, हमला 200 रुपया कमा नहीं। सारा दिन भर में सिर्फ 200 रुपया मिली बा। अरे अबे संझवा तक केहू न केहू फिर आ गई है, जा फिर देख ले, पकड़ा। चलो ठीक बा, अब संझा के काहे हर के बनौबे खाना? एक काम करो, 200 लावा। केथा बिना? अरे जा तई होटल सोटल पे खा ले, हियाँ मरई क्या है हमका? तो हम का खाब? तू का खाबू? तू उहे ये तपता बैठी है, तापत है या खा। ठीक बा, जा चलते आलू बैंगन भूजब, भरता बनाउब, आराम से चोखा खाब रोटी से। एक काम कर ला फिर 200। नहीं, ले ले। ना, चोखा हमका ज्यादा पसंद है। ज्यादा ना बोला ना करा, हमका बता देते हैं।